बात करता हूँ, हरी की लड़ाई, हरी पहले हमार बात सुना, देख तो हमार खाना बना, भूख बहुत जोर लागत है। अब भूख लागे चाहे आग लागे, हमसे ना मतलब है। या तो तू से जा खाना बनवा, या तो जा गैस वैस भराई। अरे मोरे राम हो। अरे राम हो, यार नाय बरत है। ये धुआं से हम परेशान हो गए। इनका से कहे है हम गैस वैस भराई दे, चूल्हा पे खाना ना बने ना हमसे। बतावा, आग बरत ना है, कैसे चूल्हा पे खाना बनाई? आ कहिए सिलेंडर खाली है, इनका से कहे भराई आओ, भराई आओ, लेकिन ऐसे हमार एक ना सुनते। खाए के मिल जाए, सुबेरे संझा खाए खाए खसा ले जाइए। अब बतावा, आग ना बरता है, कैसे हम खाना बनाई? अगर आज आग उग बरी ना, ना, तो हम खाना ना बनाउब ना, इनका से देब ना। ऐसे 2-3 दिन उपवास करिए, तबे समझ में आए कि कैसे चूल्हा पे खाना बनत है। बतावा, अब बारिश वारिश मौसम है, लकड़ी सकड़ी, कंडी संडी सब ओद ओद है, कहाँ से बरे जी? बतावा, कैसे बारी है का हम? बतावा, बरत ना बाटे, कैसे बारी है का अब हम? अब अगर आज बने ना, तो खनवा कैसे बनाई? आ खनवा बनाऊ ना, तो इनका से काव देब, चपिए काव? का करी हम? इनका से समझाओ, समझाओ, हमारा दिमाग खराब हो गया है। मैंने कहा था, नैहरे भाग जाए। इनका से बनत, बनत, खियावत, खियावत उबियाई गई हम चूल्हा पे। कहे, "गैस भराई दे, गैस भराई दे," लेकिन हमार एक बात सुनिए नहीं ऐसे, बस अपने ही जोती है, चूल्हा बनवा, चूल्हा बनवा। एक आध दिन आवे बनवाई, तब समझ में आवे इनका से के। इनका से जई दाए कही गैस भरावे, तई दाए कही कि गैस महंगा आ गया है, महंगा आ गया है। अब बतावा, इनके से महंगाई चक्कर में हम अपन आँख दीदे फोड़ ले चूल्हा में बैठ के। बतावा, चल रही है, अब एक दाएं और फूका, अगर बरत बरे नहीं, खाना पीना आज बनाउब ना, आज उपवासे करिए से। अरे राम हो। ए, यार, क्या है? ना बनाओ खाना पीना, जाए भाड़ में। अबे आज बने जब खा ले जाइए नीक के से। अब आ जाते हैं, इनका बने खियाउब। गैस ना भराव चाहिए ना, मऊ आ गई पक्का में बैठी है। ऐसे जाइए कच्चा में खाइए बनाइए। अगर आज आए एको जने हमसे खाना का नाम लेहन, तब इनका से हम बताऊ। या तो ऐसे आज गैस ही भराई है, ना ही खनवे बनाइए। बनौबो करिए, खाबो करिए, हमहू खियाइए। हम बने खियावे वाली ना है इनका से के। जब तक गैस ना भराई जाए। हम उबिया चुकी है चूल्हा बनवत बनवत, वही माय आँख दीदा फूट जाता है। और जौने दिन हमार आँख दीदा सही सही फूट जाए ना, वह दिन इनका से समझ में आए। और वही दिन लेके दौड़ी है, वही दिन गैसो भरा लेंगे, तब समझ में आए इनके सही के। भौजी, खाना बनाओ, जल्दी जाओ, बहुत जोर भूख लगा है। खाना के नाम जिन ले, खाना ना बाटे, ठीक है नहीं? अरे, काहे के खाना ना आया यार? हमरे गुस्सा जिन लगवावा, हमार दिमाग खराब है आज। अब हमारा तू गुस्सा जिन लगवावा, जा जल्दी से खाना लेके आवा। ए देखा, हाँ। हमका तेवर जिन दिखाओ, ठीक है? देवर आ, देवर नहीं रहा। ए देखा, हमरे गुस्सा जिन लगवावा, भौजाई हो, भौजाई नहीं रहा। न मारा देख हाथ में बेटी के स्टिक जाबो। ए देखा, छोटा, छोटा रहा, ठीक है? ज्यादा हमको मारे गिरवा जिन, ठीक है नहीं? ए, तब का? जा खाना लिया, सब बात छोड़ा जा। खाना वाना ना मिले, बता दे ना। काहे भी ना मिले, उठ के चला जाइए, हमरे गुस्सा जिन लगवावा। अरे ना जाबे, खटिया हमार है, हम कतौ ना जाब। अरे खटिया तोहरा का, हमरे लगे बैठबा का तू? और का बैठा, जा खाना ले एकदम का नहीं। खाना ना मिले ना कहा तू? अरे काहे ना मिले? खाना ना आइबे। अरे काहे ना आइ बाटे? ना बनाए, खाना ना मिले। काहे भी ना बनाए, वहाँ काहे भी ना आइ? जा बने खा लिया। तू किथा भी जाऊ, वहाँ भौजाई वो खाना बनाऊ? कैस भौजाई है ये, भौजाई आवे लगना, हाँ? और का जाए खाना बने के लई आवा। कहाँ तक चला जा, हमरे गुस्सा जिन लगवावा। मैं का करबू? जावा ना तू ये से। ना जाब, खत्म जाब। कहाँ तक जाबे ना? ना जाब। कहाँ तक उठ के चला जा, बता कहीं। रही जा, अब भैया बोला के लई आवा, तो कहे भौजी मारा था, हाँ। हाँ, जा बोला के ले आवा। बड़ा आई यहाँ भैया बोलावे वाला, जाते ना का बोला के ले, उतर ना का। आवे आज हम दो तीन हाथ लगाऊ। सोचा था जो हरियर रोन दे रे आजू। नहीं ते सुअर उअर खाए ले जाई भैया, कौनो मतलब निकरे ना, इतना खर्चा करिया है। ए सरवा, ई तो धोखा कइ देस हमरे साथ। कब बे? भले खड़ा हो यार, के आई। तार मेहरारू हमका मारे सा। अच्छा, ही में तू करत किया होता, हम तो सोचे कौनो सियार उआर बोलत है। सियार उआर ना, तार मेहरारू हमका दो तीन हाथ मारे सा। काहे बिटिया? और गरियावत रही है। काहे बिटिया यार? अरे रच के खाना मांग ले। हाँ। लागिन मारे भैया हमका। तोका मार दे? हम अपन जी झटकाए कैसो कैसो भाग गए, यहीं तक आई है। तू तोका मार दे? और का? अरे यार, अच्छा पहले चला, ई जोन्हरी बांध रूम जाए। हाँ। पहले चला, मैं देखी काहे मारे तोका। क्या? आवा। या बढ़िया, हमका मार के। एक बात बतावा। का बा? तू काहे का मारू है? आई हमका भुकवावत रहा ना बैठ के हमरे लगे। काहे भुकवावत रहे थे? भुकवावत ना रे। हाँ। हमका खाना दा, खाना दा। कहा बिन हट के हमरे लगे चला जाया, हट के चला जाया। बार बार कहत ही, बार बार कहत ही। तू खाए को खाना आए थे? जब हम एका कहत ही बार बार कि खाना ना बना है, ना बना, उठ के चला जाइए से, लेकिन ई का कहत है? अबहीं मारब मेड़ी से चिटकिन जाबो। अब बतावा, लोढ़ा ऐसा है कि हमको मेड़ी से चिटका देंगे ये? तै काहे के कहबे? अरे भैया, बार बार खाना मांगत है, खाना मांगत है, खाना मांगत है, कहा बिन हट के चला जा हमरे लगे से, खाना नाहीं बना है, खाना नाहीं बना है। अब तू बताओ, खाना काहे नहीं बना, बताओ। और ये हमका मारत रही ना आज, छिनारी के हम। जब ये हमका कहे ना उल्टा सीधा, तो हम मारब ना इनका? ये छोट है, हमका उल्टा सीधा बोलिए। सब बात छोड़ा तू, हाँ। बताओ खाना काहे नहीं बनाओ? अरे कैसे बनाई खाना, कैसे बनाई बताओ तू, कैसे बनाई खाना? अरे जैसे दुनिया में मेहरारू बनवत है लकड़ी और चूल्हा पर, कैसे बनाबू खाना? ओ तो लकड़ी है, ओ तो कंडी है, एक आध दिन जा फूका, की दी दो फूटे उन तो समझ में आए, समझे नहीं आए? अब जब तक गैस भराऊबे ना, तब तक हम खाना बनाऊब ना। अच्छा, मतलब दुनिया के मेहरारू बने के बहाए देते हैं खाना, और तोका गैस चाही, गैस? और का? हम मुंह फूकत फूकत परेशान हो गए आज। बताओ, बताओ, रोजे परेशान हो जाए, लेकिन कही तो ना है। आज हमार कुछ ज्यादा आँखों पिराए रोए लगा, कल लाई लागी है आँख हमार। अच्छा। और करत है? ई का करत है यार? भैया रे भैया, भौजी के अखिए कल्लाई यार। जब छसन नहीं है। इनका सब मजाक लागत है इसमें। तू चुप मार जा, खाना बनाओ जा। कहा थे खाना ना बने ना, गैस भरावा तबे खाना बने। अरे पगली, गैस वैस महंगा आ गया है, कहाँ भराई रे? अरे जब गैस महंगा आ गया है तो ओमे कौन बड़ी बात है? सरकार तो पैसो देता है भरावे के। अरे पगला, तोका पता ना है, सरकार इस समय घाटा में चलता है। हाँ। जब गैस सिलेंडर सब फ्री बंटत रहा, तो उठा ले जाए रहे हैं। अब जबले कोरोना चला है, तबले सरकार पैसा देत रहा भरावे के, लेकिन ये समय सब बंद हो गया, सरकार घाटा में चल रहा है। और का? अरे सरकार घाटा में चल रहा है, हम आँखी फोड़ ले अपन। ना, एकदम कहे ना आँख फोड़ ला। अरे समझावा राजू का। अरे और का भौजी, भाई सही हम कहा तो केवल इतना कहते ही, हाँ। जैसे दुनिया के मेहरारू लकड़ी के जलाए जलाए खाना बनवात हैं, वैसे तू बनावा। तू बनावा। तोरे के झूर झूर लकड़ी होई चाहिए लगावे, ठीक है? अरे। बारिश वारिश में भीग गया है पूरी लकड़ी। कैसे बनाई बतावा? हम कुछ ना जाने, तू घर में मेहरारू, तो खाना बनाओगे, खाना बनाओगे, बस और कुछ ना जाने। घर में मेहरारू ही भी कहा तही। हाँ। गैस भरा दे तो मारे, नहीं तू ही से जा खाना बना। लकड़ी गरमाई लिया, झुलाई लिया, ओकरे बाद बनावा। ए, जब चूल्हा जले, तब लकड़ी झुलवाऊ भाई। धूप उप तो होता नहीं बा, बारिश के मौसम है। बतावा, बतावा, बात करता है। अच्छा बात करता हूँ, हरी लड़ाई, हरी पहले मार बात सुना, नहीं तो मार खाना बना, भूख बहुत जोर लागत है। अब भूख लागे चाहे आग लागे, हमसे नहीं मतलब है। या तो तू से जा खाना बनवा, या तो जा गैस वैस भराई। अरे मोरे राम हो। और का है? अब घरे के मनसेधू जाई खाना बनवाई। आज घरे मनसेधू का काम नहीं करते का? बताओ, बताओ। काम करते चली खाना बनाई ही यार। तो मेहरारू काम, मेहरारू जब तुम्हार खाना बनवा थे, जा खाना बनवा। हम कहा थे, हम लोग को सजी लगवा दो, दोनों जने बताते ही, अभी तक ये आए, उबिवाए रहना, तू आए, उबिवाए रहना, बताओ, बताओ। अरे मोरे राम, मतलब का करबो तू? कहा थे, हमसे बाहर से करना है, मैं मार दे तू के। अरे मोरे राम हो, हम मार दे बताई? और का, गुस्सा लगाओ, का करी? अब तो दिमाग हमारा बहुत ज्यादा खराब कर देने हैं। जा, जा, अब तक उठ, पहले उठ, चल। पहले अब तू खाना हमारा दिमाग खराब कर दिया, बताते ही कि तो उठ के चला जाइए से। हम खाना ना बनाओ, गैस भरो तो मैं खाना बनाऊँ। जा बनावा, बनाई ना, जा, जा, पहले खाना बनाओ, जा। जा, तू जा। जने मिल के खाना उठ, उठ, पहले चल खाना बना। कहा थे मेरे को सजी लगवावा, जबरदस्ती ना करा। उठ, उठ, पहले चल खाना बना। अबे, अगर हम मार के समझा के भगा रहे हैं, तो अगर गवा बताए से, अब तू आए हमसे लड़ता है, बताओ, बताओ। अरे मोरे बपाई हो। ए भैया। हाँ? यहाँ आवा, यहाँ आवा। का बे? एक बात कही? हाँ, बोल। ला सुना। हाँ। हम तो कहा था ही। हाँ। चला गैसिये भराई ले। हाँ। नहीं मार खाई खाई के पेट पाले के पड़े। नहीं, सही कहा था। आओ चला, कैसे भौजी मनावा? हाँ। बाटा लेके चला देवसरा। हाँ, देवसरा चला, भरा के लेके आवा जाए ने। हाँ, आओ चला जल्दी से। हाँ। का बतला था तुसे हो? कुछ ना भौजी। यही कहा थे है। गैस का पोछा ओछा। बतिये तो सही कहा था वो। हाँ। चूल्हा में राजू और का? फूकत फूकत आँखें जरा जात हो, धुआं सुआं लागत। बेटा, भौजी ये घमाऊ कहाँ गए हैं इतना देर से? तो समझ ही नहीं आवत है। नहीं, अब समझ गए। भौजी चेहरा कलर चली जाता है ना धुआं से। अखिए उखिए देखा धुआं आ गई। और का? देखा था भौजी का ये कलर ही आ गया था। हाँ, सही है। एक काम करा तू। हाँ। हमसे जाते गैस भरावे। हाँ। तबले तू और सब काम आगे बढ़ावत रहा। चावल वावल धो रखे रहा। ठीक बा, आटवा वाटवा साने रह जाइए, पहुँचते हाँ, ही। सब्जी भी जल्दी काटे, हम इतना देर बोले, इतना देर लड़े ना, हमरे भूख लग गया है बहुत तेज, एनर्जी सब खत्म हो गया है। जा टेंशन जिन ला, टेंशन जिन ला, भवाई गई तो का समोसा लेके आओ। और का? और लड़ाई ना चाहिए। हाँ। हाँ, और और दे, दे, मारे दे, ना चाहिए। देवरे के चिटकावे ना चाहिए। चलो, अब चला, हाँ। चला। जा। बदमाशी करा, तू ही करता है।